अरे छोटू। हाँ। चलो, बहुत दिन होइ गए ससुरार ना घूमे, चलो घूमे आओ जाए। का करे जाई ससुराल? अरे चलो यार, फर्जी आओ। रुको। अरे बैग टांग लो मैं यार, साले रखे मुड़े पे हैं, गिर जाए तो झेलियो बाद में ना झेलियो। हट। अरे सुनिहो। बताओ। अपन साली से तुम हमरे बियाह कराए देव। आखिर हमरे घर पर सब सोना रहत है, तो भला रहिए तो अच्छा लागी। साली से झगड़ा दे, साले। अच्छा, पाँच में सारे पढ़ो, साली से बियाह करे हुए। चल फट। पागल नहीं तब ना जेबे। अच्छा, अच्छा, चलो, चलो, चलो यार, चलो, अकेले जा, मजा ना, चलो। चलो फिर। ये दे, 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 दे। तो उठाओ साले के यहाँ खाना ना खात हो का? मैं साले पता नहीं बैग में का भरे हुआ। अरे, उमा कपड़ा रखा है, थोड़ा चिज्जी रखा है। चलो यार जल्दी से। हमका खिलाई हो चिज्जी? अरे अब्बे हम ऐसे पहुँचे लौंडे तो कहें फूफा आएगी, फूफा आएगी। वैसे रहिए, चलो जल्दी से यार, हट। जब देखा तब तोरे लारे चुअला है, पेटही नहीं का रे? का यार, ये सब का है करत हो? साले के यहाँ सामान नहीं पाओ तुम, एक बैग नहीं, नहीं जोन है। पता ना है बैग में का भल्ला, ईंटा है कि काई में भल्ला यार, अरे। पत्थर वत्थर। अरे उसे ना बोलो, फूट जी समोसा समोसा यार, साले के यहाँ चल नहीं पाओ वैसे, चलो जैसे। फिर समोसा महू खिलायो। पकड़ लो बैग, अपने गिर जी सब साले, छोड़ तो कहे बेर बेर हो यार। ए, साले के हैं। साले बैग, बैग काहे गिरा से बेर बेर, हैं? उमा जाओ साले समोसा रखा, फूट जी ना फूट जी। उठा जल्दी से फिर। उसे कही तो सही सही चलो यार, मानत रहो। पर काय वो तो सब ईंटा उंटा भर ले है रास्ता में लगा था का? हैं? तुमहिन भरे हो ईंटा तके। अरे फूट जे यार, पकौड़ी रखी, चलो। ए, अरे, ए, चलो, चलो यार, साले घुमा, अब्बे लौंडे कहत हुइहैं, फूफा हमरे आवत हुइहैं, तुम साले के हैं। चलो, चल दिया हो। ये तो उखरतो न है यार। काटे के भैया भेजिन ना है हमरे। ना भाई, काय रहा है, लागत नहीं क्या? नमस्ते। अरे, अरे, अरे। उठा बे। क्या ये सब चरसे पी के आए हैं का? हैं? कौन में पहुना है ये? हैं? तो और मने सब ठीक है, ये चरस पी के आए हो का जो गिर जात हो? नमस्ते। अरे हाँ, नमस्ते। अरे यार, जान तो साले के यहाँ पे गिर पड़े हैं। हाँ। तहूँ तुम सारे ना कि सारे साइकिल भेज दी, ठेलिया भेज दी, रिक्शा भेज दी, सारे चले नहीं। बताओ, हम लोग रास्ता में कोई मेरे आराम से आवा गा है, समझ लो। तहूँ का तुमका अब्बा साले फोड़ दे मार मार, समझ लो, बोले सद सुधर हो या नहीं। अच्छे से आएगी आराम से। अरे देखा तो भी दुई बार गिरे साले, खोपड़ी का फूट गया है तुम सारे का, तो आराम अरे से। कहाँ फूट गए? ओहो, अरे हमका पता होत ना, हम तो हेलीकॉप्टर भेज दीत। अरे बस कि हमरे पहुना आवत हैं, सुनो। हमका खुशी भय, अरे लेकिन जानित ना ज्यादा लंबा लंबा ना हाँको सारे के हैं। एक साइकिल तो भी हम दोनों बप्पा दे ना पाइन है। अरे तो बप्पा ना दे पाइन है। हाँ। तब बिहाव भरा, आज बिहाव भवा होत तो हम दीत तुमका साइकिल। साइकिल तो का हम तुमका एक चॉपर दीत, हेलीकॉप्टर। यार, अब तुम मार पे शुद्ध से रहो, समझ लो, लेकिन तुम पियत हो यार, लागत है हमका। अरे, पहुना। अरे यार भैया, ऐसे बात ना है। हाँ। तो भैया, कुछ लाओ पानी। अरे, अरे? तो हम तो लाओ कुछ पानी उनी पियाओ यार। हाँ, हाँ, तो आओ, चलो। खाली बैठाए दे, नहीं, बताओ। नहीं, नहीं, आओ, ये दे तुमका, आओ, बैठे आओ। झोरा कहीं तो आओ, आओ, तुम बैठो पहले तो। चलो, हट, हट। आओ। अरे, पकौड़ी सब फूट जाई, जल्दी बैठो जरा के। बैठो ये दे, खटिया पड़ी है। यो खटिया आयो? अरे हाँ, हमरे यहाँ का खटिया कहा था। खटिया आयो है? हाँ। का बताई यार, सारे के हम बप्पा जो सारे बिहाव हमारे तुम्हारे घर से कह देने यार। अरे। यो कहाँ जाते साले? इधर, इधर, बैठ जा, बैठ सारे, बैठ। बैठो, बैठो भैया हमरे, बैठो, बैठो, बैठो। खाली हियाँ बैठो कि घरे लेके चलो यार, साले के हाथ गर्मी में हम लोग तपी गए हन, सारे के बिरवा लाग है यार, कत्ता मस्त है, सही है। बप्पा अपने सारे के हैं यार, हम आप यहीं ते बैठ जाओ। बैठे तो दोस्त है यार, मने अरे बैठ जाओ, मेहमान आ यार, हमरे यहाँ आए हो। अरे, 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 उठो भाई, उठो। अच्छा भैया, हाँ, बताओ जी। तो यार हियाँ बैठा रहे हो यार, सब घाम लगत है यार। और बताओ, घर के सब का हाल चाल है? अरे हाल चाल सब बेकार है। का बताई हाल चाल, सारे देखत हो चोटाए गए हैं, अरे भंगाए गए हैं साले, हाल चाल पूछत हो। यू पी के आवा है, आप लोग पी के आवा है, गिरे हो। देखो ये देखो मेरे भी करते हैं। सरो बिहाव उहाव न होई तुम्हार, सही सही रहो, समझ लो। यू जौन है भईवा है। तुम यार काहे फर्जी मार खावा से लहो? तनी पानी नु पियाए बाद यार, नहीं सब अच्छा, तो हम पानी लिहे ही थे, काहे आप परेशान हो यार? हमरे यहाँ पिंटुआ है। अच्छा, वो पिंटुआ है, हाँ, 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 उसे कहा है, वो पानी लिहे आवत है। वो पानी ले आवत है आपके लिए। ठीक है, तो भैया काम करो, हम लोग तले बैठन, तले कि मेरे काट लेब, का बताई। नमस्कार। दोबारा नमस्कार करूँ जरूर करा के। तो ऐसा है यार, हमका लगा था पानी में दीव ना जो नहीं, ठीक है, बहुत चुनिहा समझ लियो है रिश्तेदार। ई सार के भूखा ही खुद मरत है, देखो ना काम करत है, का का करत है। अरे ऐसा ना है, ऐसा ना है, तुम शांत रहो यार। अबे देखियो मेवा मिष्ठान, छेना, पकौड़ी सकौड़ी सब ले यार। देखे थे तुम्हारा ससुराल वाले कत्ता खिलावत है तुमको। अबे देखो, तो यार, पहले से का है? 1 घंटा होइ गए। 1 घंटा हो गया? और का? अरे भैया, भैवाद हियाँ तनी हो दादा, भैवाद। बतावा जरा। मने ये बताओ, ऐसा सारे तपाई मार रहे हो, 1 घंटा हो गया सारे। बताओ, पिंटुआ सिंटुआ कब है यार? बताओ साले, घरे ले चलो। यार, आए तो जाए चाहिए, 1 घंटा हो गया तो, लेकिन वो पता नहीं काहे ना आवा है। अच्छा ठीक, चलो हम कुछ देर और देख ली सहारा, का बताए यार। और देख ली सहारा। हाँ ठीक है, बस तुम काम करो अपन यार, सब प्यासा मारे, सब नट्टी सोखे जात है यार। तले कोनो बढ़िया गाना सुनाओ, चटकीला मस्त, तले आए लौंडा। कोई तना से सुनाई दी थन। सुनाओ यार, देख लौंडा कब आवत है, वो ससुरा जौन है। हम पहले बानी नयका जमाना के डरे। वाह वाह, वाह वाह। तो पहले सुन तो ले, मारे एक वाह वाह करे फेंके देता। अरे न करबो तो गुस्सा जो कि सारे करन न है, करो, सुनाओ यार, हट। अरे कहरा थारा देख के का मूड तू पर। वाह, वाह। ए दिल्ली वाली तू ही लाल किला हो। लाल किला हो का? सुनाओ, सुनाओ, सुनाओ यार, सुनाओ, बढ़िया है, सुनाओ। तुम पहले मारी यू यू करत हो तो अरे तुम कहा तो लाल किला बताओ, हियाँ लाल किला रखा है, सुनाओ पूरा गाना यार। ए दिल्ली वाली तू ही लाल किला हो का? देखा। नीला नीला बा तू शीला हो का? हो गया, अब देखो टाइम देखो, बताइए, बर्दाश्त ना होत हमसे यार तनिको। टाइम देखो। 1 घंटा और हो गया बा। और का? भैया हो भाईवाद। आधी घंटा भैया रे दादा, इहो यार कि नट्टी सुखाई तब है नहीं हो यार, चले आओ, आओ हियाँ आओ यार दादा। हाँ भैया, अभी आवा नहीं हूँ। मने तुम देखत हो वो तिर हम हो तुम औकात अभी आवा नहीं। तो बताओ 2 घंटा हो गया ना आवा सारे। अरे वो कौन साले का अब हम जाई थे, अब ओका बहुत मारब। हम कहा रहे ठीक है, ठीक है, ठीक है, तो हम सब कुछ देर और सहारा देखित हैं। हाँ, तनिक देर और सहारा देख लियो। बैठो फिर। सहारा देख लियो, हम जाई थे देखे ली थे। तुम्हारी ससुराल कैसी हो? अरे यार, अब का बताई हम यार, जौन बप्पा के हमरा बिहाव करके चले गए हैं साले के यहाँ। टाइम देखो, टाइम देखो यार, कितना हैगा? 1.5 घंटा। 1 घंटा हो गया? भाईवाद हो, भाईवाद। हाँ भैया। अरे आओ यार दादा, भैया। हाँ, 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 मने मार रहे हो ऐसे का सिर्फ चाहिए, कोई होटल से मंगा दो यार। का यार, तुम सब पेटहा हो का? पेटहा हो का? और नहीं तो का? अरे तो तुम्हारे घर आए तो सर खवाए दो, तो घट थोड़ा दे यार, का बात है? भेजे रहन लड़के के ना आवा तो मार यू मंगाई दे, वो मंगाई दे, मार परेशान हो यार। सुनो, हम पहले तुमका कहित रहन कि यू अपन पेट ना जिलाबो तो हमरे तुमरे कहाँ से लाई दे, और का? अपन पेट ना का, भागो, चलो इधर से हटो। लादे पेटहा आए हो, सुन लो, सुन लो, हाँ, नहीं, नहीं, जाओ। सुन लो। हाँ। आज जन तुम्हें घर आए तो ना, हाँ। दोबारा तुम्हें घर का मुँह ही ना है, चाहे ना, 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 चलो, जाओ यहाँ से। करो फोन से। ना, चलो। हाँ, चलो, नहीं, हाँ, चलो, जाओ। तो हमारा झरवा लाओ, झरवा कहाँ है? उठा लो अपन हाँ, झरवा। चलो, झरवा लो, चलो। हाँ, चलो ना, चलो, इधर से। चलो, हाँ, चलो, दोबारा ना। हाँ, ना, ना, जरूरत ना। हाँ, चलो, जाओ ना, मैं पीटे लगा जाओ, चलो, जाओ, ना चाहिए इनके रिश्तेदार। हाँ, सर, तुम सर बहुत, बहुत तुम परेशान ना हो कि चलो, चलो, मस्त बिहाव करो सारे के यहाँ। पता है? हाँ। हम बाल बाल बचेन। तुम बचे हो? सुन लो। अगर हमरो हो जाए ससुराल तो हम तो भूखे मर जाते। लेकिन सुन लो, हमका आज के बाद हाँ। ये दरवाजे पर मुँहतई ना समझ लो, मुँहतई, मैंने वही जिम्मे बेइज्जती की है ना हमारा है, चाहे देख लियो तुम। हाँ। और चुप्पे चलो साथ अब, ठीक है? हाँ।